गाइस, आप लोग कैसे हैं? I hope कि आप सब लोग ठीक होंगे। भैया के जानत न होइए, इस समय हम कहाँ बाटे? उत्तर प्रदेश, प्रतापगढ़, जगेसरगंज स्टेशन पे है। जैसे कि भैया आप सभी सोचत होइए कि हम सब जगेसरगंज स्टेशन का करे आए, हम आप सबका ही बतावत ही, हमसे ट्रेन व्रेन पकड़े स्टेशन पे ना आए भैया। नहीं सोचा ट्रेन पकड़े आए। हाँ, ये जगेसरगंज स्टेशन के पीछे संजय विश्वकर्मा की दुकान ही है, फर्नीचर का है। उन्हीं भैया के पास हमसे बंदूक वंदूक बनवा बिना दीन ही भैया। आप सबके सामने ये बहुत जल्दी डाकू वाली सीन है, बंदूक बनवा के दे है भैया लोग। भैया हमसे, हमारा सब कॉमेडी नाम विजय बकलोल कॉमेडी शो, हमारे डायरेक्टर दोस्त नहीं है भैया, हमसे धीरे धीरे चल चुका है स्टेशन की तरफ। आओ भैया लोग, अब मिलावत है संजय भैया से। जैसे कि भैया आप सब देखे, हमसे संजय फर्नीचर दुकान भैया पहुंच चुका है। भैया का बैनरो दिखाई दे। आओ भैया, दिखाई का का भैया फर्नीचर के दुकान है, का का बनत है, दिखाई दिया आपका। अरे भैया, जैसे कि भैया देख ले, भैया बेड, अलमारी वलमारी, खिड़की, दरवाजा सब बनवत है, उचित मूल्य बनावत है आराम से। और दिखा दी भैया, कारीगर जुटा है सब केहू। जैसे कि भैया आप सब इन्हें जानते हो, हमसे कहाँ पे है, संजय भैया नहीं है हमरे। नहीं, सब हमारे पास ला बनाए हैं। उनके मने ये है मिस्त्री। छोहारा, छोहारा। छोहारा भैया है ये। ये भैया है ये दू मक्खन लाल। मक्खन लाल भैया हैं, तो बहुत बढ़िया कारीगर हैं। यहाँ खिड़की, दरवाजा, अलमारी जैसे साज चौखट उचित दाम में भैया के यहाँ मिलत है। जेका भी आवश्यकता हो भैया से संपर्क करें। भैया हमारे सबके सलाह दे जात हैं। चलता भैया, बंदूक निकाला। आइए भाई, आगे बढ़िए। देख लो भैया लोग, बंदूक एकदम एक नंबर के बनाए, आप लोग संपर्क कर ले भैया। दरवाजा भैया के यहाँ ये तो आपके अच्छा चीज मिलत है। आपको उचित दाम। आप आगे बढ़ाएं, यही शुभकामना है। बस भैया और कैसे आशीर्वाद बना रहे। बताया। ठीक है। और ये सब भाई खिलवाड़ में आता है, बाकी हकीकत में नहीं। बस भैया कैसे प्यार दुलार बना रहे, बस अब कुछ नहीं।